सिखाइ के पठई है ससुरारी मा, हैं? बताओ, जब कुल हमही करे के है, त तुहका हम का करबै? चुल्हिया मा झोंक देबै? ए बूढ़ा, अगर बनावे के नाई है तो आइ के बताइ दियो, आ नहीं तो उठाइ के बस सारा लइ जाबे, गुंगवा बैला के दे आइब, खाइ लेई, समझियो? हमरी बनावे के नाई आवत है ई सब घास भूसा। हमार माई बापा खाली पढ़ाई करवाइन है, पढ़ाई, ई घास भूसा नाई बनवाइन है। दाल भात बनाइ देइत हन, यतने बहुत काफी होइ जाती है। अरे बाप रे दादा, कौने धन्ना सेठे घर का आयु है हो? आय महारानी, कौने धन्ना सेठे घर का आयु है? पूरा रीत रिवाज हम जान गए हैं यहीं बैठे बैठे। खेते खेते जाए के गेहूं काटब, धान काटब, लाही मसूरी काटब, ओकरे बाद में लइका झउआ कंडा बीनब, ओकरे बाद तुहें ई सब बनावे के नाई आवत है, तुहका घास भूसा नजर आवत है, हैं? सोहिना हुआ सोहिना, यका झरगरे मसाला पीस के बनावो, देर ना कराओ। खाओ चाहे धस जाओ, हमसे वसे नाई मतलब है, हम तुहरी सोहिना बनाए के नाई देबै, समझियो? जात हिन हम बेड पे सूते। अरे कवन हुए हो दहिजरी के पूत, हमारी अचरवा पकड़ के खींचते है, नाई छोड़े रे, नाई छोड़े, कवन हुए, हैं? अरे बाप रे दादा, ई तो जैसे बाघ ही गुरजाते है। कवन हुए नाई भागे रे, हैं? नाई भागे, अबे है जरते चैलवा, करिहइयाँ पथाई देब, करिहइयाँ टूट जाई, दहिजरू के पुतऊ, नाई भाग के गयो यहाँ से। अरे बाप रे दादा, ए बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। का हुआ रे भतरा काटी बिटियावा, तनिक भर बैठत देख लिहे तोर छाती फाटे लाग। का हुआ कर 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 मचाए ही से, आय? अरे बूढ़ा बचाइ लियो हो, बचाइ लियो, नहीं तो अब्बे बनरा मार डारी दादा। देखो, देखो कवन बानर आइ गवा है घर मा, खंखोरिया बानर हुआ, खंखोरिया। आय रे हमार दादा, ई पूरा सहिना हमार उठाइ के लइके जाती है। ए बुढ़िया भतार काटी कहाँ मर गए रे, कहाँ उछिंदिर होइ गए रे, हे भतारा काटी। भतारा काटी का केतना बहाना बनावे के आवत है दादा, केतना बहाना बनावे के आवत है। देखो बनावे के नाता सहिना, 13 9 22 करत ही, हैं? बताओ हमें केतना लेके बर्दाश्त करई। हट, हट, हट। जा रहा दादा, वबा माई पर जाए। घरा मा एक्को लठिया डंडा नाई मिलत है कि एक्को लाठी डंडा मिली जाए। कहाँ ऐसन ले जाए के कुल कोनियाई दिया तही। ई नाई कहिए कि कम से कम बानर कुकुर बिलार मारे खातिर घरा मा एक ठू ठेहुनी धई दियावा करी। इतना नाई सोचत ही। लागत है सही सही बनरा आई गवा है, हमका देखही के परी। कहूँ नाई हम डुअल के जाबै। भतरा काटी कला कई के बैठत ही, ऐसा वह बीचे मा चिल्लात रही, "क्या बूढ़ा हमारे कपार दुखाती है, हमारे कपार दुखाती है।" लेकिन जब दवाई लाई के धई दिहन, तब भतरा काटी के बिटिया उठाए के दवाई घुरुआही मा फेंक दिहिस। एक टबलेट दवाई नाई खाइस रहा, त झुठैया बोलत ही, हम नाही जाब देखै। ले जा, ले जा, दहिजरी पुतवा तही खा ले, तोरे भागे मा रहा। भतार काटा वहाँ से डोलत नाई ही, तब का खइहे, गोहू गोबर खइहे, सहिना खइहे। ले जा, ले जा उठाई के। आ ना ले जाओ, दे दिया, आखिर हमार बुढ़िया छटपटात ही, कहूँ टपक जाई तब ओकर परनवा यहाँ के जाई। ना लइके जाओ, दे दिया, हमरी बुढ़िया खाई ले, ना लइके जाओ, दे दिया। अरे बाप रे दादा, ई तो वैसे दहाड़त है, ले जा, ले जा, ले जा, दहिजरी पुतवा, ले जा, तही खाए ले। या बूढ़ा, बूढ़ा हो, अब का खाबू, अब का खाबू, आय? तब हियाँ से चिल्लाइत हैं कि या बूढ़ा, या बूढ़ा, बनरा सारा सोहिनवा खाए लियत है, लेकिन तनिका भर ध्यान नाई दिहु है कि तनिका ध्यान दे दियो। वही खटिया पर घमड़ैया मारत हियो, लियो घमड़ैया, खायो। इतना मेहनत से पीस कूट के कहन कि बूढ़ा बताई दियो, हम बनाए ढारी, लेकिन बताई नाई है, समझियो? देखो बाबू भैया बहिनी लोग, उठे कसकतई, सारा सहिना खियाए दिहिस है बुढ़िया भतार काटी। डर के नाता हमार परान बहिरे निकरत रहा, हम नाई मार पाएन है बानर, पूरा पलेटा भर के सहिना हमार लइके भाग गई है। रात दिन कर कचकी है रहत ही भतार काटी, जब से आयन है यह घर में, रात दिन कर कचकी है रहत ही, रात दिन कर कचकी है रहत ही। कब्बो हमरे सिरे बाझत ही त कब्बो ललकी के सिरे बाझत ही। यह मना कहती है कि आपन कोहड़ी भंडी लई लेई, अलगे बनाई खाई और कुछो ना करी। हैं? इतना मर मेहनत कई के कुल पीसो कूटो, लेकिन खाए के बदा नसीब नाई होती है कि बदा नसीब होई जाए। सासु झगड़ा मत मचाओ, बलकी अलगे कई देव ना। सासु झगड़ा मत मचाओ, बलकी अलगे कई देव ना। अरे अरे भतार काटी के रे बिटिया, वहमें हमार काहे अब धुआं उड़ावत हिस रे? हाँ? जब तोरा सूल सहूर हइये नाई है बनावे खाए के, त हम्मे काहे बदनाम करत हिस? चाहे खा चाहे धस जा, खाबे तो खाबे, नहीं तो भूखा ही मरबे, समझे? भतार काटो, अब धुआं उड़ावत ही। सासु झगड़ा मत मचाओ, बलकी अलगे कई देव ना। अलगे कई देव ना, बलकी अलगे कई देव ना। सासु झगड़ा मत मचाओ, बलकी अलगे कई देव ना। लई लेवा अपन लड़िका परिका, अपन लंगिया कई लेव ना। लई लेवा अपन लड़िका बच्चा, अपने वरिया कई लेव ना। हमरे बाप के दमदवा, हमरे वरिया कई देव ना। हमरे बाप के दमदवा, हमरे वरिया कई देव ना। सासु झगड़ा मत मचाओ, बलकी अलगे कई देव ना। सासु झगड़ा मत मचाओ, बलकी अलगे कई देव ना। लई लेवा अपन आंडी भांडी, अपने वरिया कई लेव ना। लई लेवा अपन आंडी भांडी, अपने वरिया कई लेव ना। हमरे बाप कई कुकरवा, हमरे वरिया कई देव ना। हमरे बाप कई कुकरवा, हमरे वरिया कई देव ना। सासु झगड़ा मत मचाओ, बलकी अलगे कई देव ना। सासु झगड़ा मत मचाओ, बलकी अलगे कई देव ना। वाह भतारा काटा वाह, लगाइ दिहु हमरे ऊपर लछनवा। हाँ, अइसन लछना त हम देखबै नाई किहन रहा भतारा काटो, कि तो कवन मेर के अब जस लगाइ दिहु हमरे ऊपर। ए बूढ़ा, अब जस लगावे खातिर कहियो रहा, समझियो? तब लगाइ दिहन है। जवन तू हमरे सथवा एतना तपत हियो, के दहिजरी पुतऊ भतार काटो के साथे अइसन इजा करबो, तो बर्दाश्त नाई करी। जतना ले हम बर्दाश्त कइ जाइत हन, समझियो? वही देखित हन लड़िका से मीठ मीठ बोलत हियो, मीठ मीठ बतवात हियो, और दिनों रात वनही के लड़िका लिहे चुम्मत चाटत हियो। तनिका भर नाई कहबो कि वो अकेले बनावत ही, त लाओ वनहू के कामे मा हाथ बटाई लेई। एतना ले नाई सोचत हियो। या अम्मा, अम्मा हो, अम्मा। का हुआ ललका दुलहिन, का हुआ? हे अम्मा, कहेन रहा कि नाई है, हले हमार लड़िकवा तनी बहकाए लियो, हम कुल दुअरवा मोहरवा बहार के चिकनाई देई, केहू आवत जाती है तो नाई ठीक परती है ऐसे। लाओ, लाओ, हम्मै दियो, अब ले जाई तहन वही दुअरवा पे बैठाए रहब, यनहू का, यनहू खेलिहैं, गुब्बारा बड़ा कुल लाई के टांग देबै, ओकरे बाद ना अपन नाई है तू यहर के काम निपटाई लियो, काहे कि यहर के काम परा है, जून बेजून होई गवा है, तो नाई ठीक परती है ऐसे, समझियो? ए ललका बहिनी, ललका बहिनी हो। का हुआ बड़की जीजी, का हुआ है? आय? अरे ललका बहिनी, आयन है तोहरे लगा कि देखो तनी लड़का बाड़ा संभाल के रखा करो। ऊ काहे मोटका दुलहिन, हैं? का बात परी है? कुल बात छोड़ा बड़की जीजी, आ बैठा तनी दादा, इतने दिन पे आई है, कुछ खुशखबरी लाई है कि नाई लाई है? अरे ललका बहिनी, हम तुमसे का बताई, का बताई दादा, गएन ह दखिनाही के घरा, तो उनका बूढ़ा कहिन ह सोहिना बनावे खातिर, तो सोहिना बनावे के नाई आवत रहा, तो हमरे लगे फोन मिलाइन, कहिन कि बड़की जीजी आई के हमें बताई दियो, सोहिना हम बनाई लेई। ओकरे बाद में दादा बानर उधियान है, उ बड़का बड़का बानर है, उनका सोहिना जौन थरिया भर के बनाए के धरे रही, तवन पूरा सोहिना सहेज लई गवा है। तो देखा तनी अपन लड़िका बच्चा संभार के राख्यो, काहे कि बानर बहुत घूमे लागे हैं, बचाए ना पइबो, उठाए ले जइहैं तब। हाँ बड़की जीजी, हाँ तू तो सही कहत हियो। इतना बानर उधियान है भी ना, हम ऐसे एकदम से हड़ाव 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 करत करत के हमार एकदम से घेघा फूल गवा, लेकिन तबले बानर अभी डोल के नाई गई हैं कि डोल के चल जाएं। अरे बच्चा, तब का किहा जाए, जैसे कहा है कि बानर बांध के कोई खेती नाई कइ पावा है, तब वैसे बानर बांध के कोई घर नाई रखाई पावा है, समझियो? अब लाओ हमें दियो लड़िका, हम ले जाई दुआरा पर खेलाई, और तू अपन घर के काम निपटाए लियो सटर पटर, समझियो? हाँ, हाँ, लियो, ले जाओ, ले जाओ, वही दुआरवा पर बैठाए रहो। देखे बूढ़ा लइके जात ते हई लड़िकवा, लेकिन तनी ध्यान दिहो लड़िकवा के ऊपर। ई नाई कि चली जाई टोला मोहल्ला मा घूमे टहरे, वहरे आई के बानर उठाए ले जाए लड़िका के, समझियो? तनी ध्यान दिहो। या बहिनी, हमारे लड़िकवा रोवत काहे है? आय? बूढ़ा कुछ बोलते नाई ही। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। लागत है बूढ़ा मुहरवा पर नाई ही, हमरे लड़िकवा का लइ गए बनरा। चली तो हम चली, चली देखी तो, अगर लइ गए होई तो हमसे बुरा केउ होइहै नाई, इतना जान लिहैं। यही रोकेन है कि बूढ़ा ना लइके जाओ, बहुत लापरवाही रखत ही लड़िका बाला देखे मा, लेकिन जबरदस्ती कनिया महकी छोड़ के लइके चली गई ही। चली तहन हम। ए ललकी, ललकी रे, ललकी। का हुआ बड़की जीजी, का हुआ? अरे दीदी, हमार भतार काटो, लइके गवा, लइके गवा तोहरे लड़िकवा का, वह देखो, देखो केस लइके वहाँ गा है, ऊंचा बैठा है बपई। अरे हमार दादा, अब बताओ, काट के लड़िकवा घायल कइ दिया। हे बड़की जीजी, हे बड़की जीजी, कैसो कइ के हमरे बेटवा बचा लियो दादा, बचा लियो, अब काट के घायल कइ दिया बड़की जीजी, बचा लियो, बचा लियो दादा। या बुढ़िया, बुढ़िया रे भतारा काटी, कहाँ मर गया? तोर जियरा जुड़ाई गवा, हैं? तोर जियरा जुड़ाई गवा। यही खातिर कहत रहेला हम लइके जाई बहरवा, लइके लड़िकवा बैठी, हैं? कहाँ मर गया रे भतार काटी, कौने गली में गए है छुछुआए? का हुआ रे ललकी, का हुआ? हैं? का हुआ? या भतारा काटो, अब तोहार जियरा जुड़ाई गए, हैं? तोहार जियरा जुड़ाई गए भतार काटो, वहरिन देखा ऊपरा, ऊपरा देखा कैसन हमरे बेटवा का उठाए के लइके गा है, वहाँ बैठा है, हैं? बताओ हमें, हम तुहें का करी? अरे ललका बहिनी, ए ललका बहिनी, यहरिन कौनो जंगलिया बानर निकरे हैं हो, हैं? का भवा हो दखिनही जीजी, का भवा, हैं? तुहार का नुकसान होइ गवा है? जंगलिया बानर तो मारिन है, कचवा दिहिन है, देखो कैसन हमारे लड़िका का लइके गा है, वहाँ चुम्मा चाटती है। अरे हमार ददाई, कुछ करा उपाय बूढ़ा, काहे टुकुर टुकुर ताकत ही, कुछ कराओ। ए ललका बहिनी, वह खिलकत त हमारी है दादा, वह खिलकत है। बूढ़ा हमार नुरहे नोखे का कहिन हा कि नाई है। वो का कहत है? सोहिना बनाए दादा, सोहिना, सोहिना बनावे के हमें अउते नाई रहा। ओकरे बाद में पहुँचा है जंगलिहवा बनरा दादा, पूरा सोहिना थरियावा सहित लइके भाग गवा है। अरे दखिनही जीजी, अखिया पसार के देखो, अखिया पसार के, वह देखो कैसन गुटुर गुटुर खाती है। तू देखते नाई ही, वहाँ हमरे मड़ैया पर देखो दादा, कैसन कुल घेरे हैं तीन तीन चार चार मिला, हैं? तुहे नाई देखाती है? भतारा काटी बुढ़िया केर हमरे लागे, हमरे बुढ़िया केर लागे, वही अंगना में हम आपन लड़िका लिहे पढ़ावत रहेन, खेलावत रहेन, लेकिन कहत ही ला वही दुआरवा पर लइके जाई, तहन तनी घमैया लाग जाई, ओकरे बाद में लड़िकवा सूती जाई, यहरी तू काम निपटाई लिहौ। वो हमें काम निपटावे खातिर बताए आई रहा भतारी काटी, लेकिन हमरे लड़िका के ऊपर तनको ध्यान नहीं दिहिस है कि तनको ध्यान दे दिहे हुआ। देखो, देखो कैसन ई न हुआ कहूँ छोड़ देता है हमरे लड़िकवा के परनवा कच से दड़ी आ जा दादा, हमार तो चुरकी में परान होई गवा है। आ दादा, तोहरे काव झाव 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 लगाए हियो? ई नाई कहती कि कम से कम तोहार लड़िकवा दइ दिया सही सलामत, ये तने भा मनाईवन से। ओकरे बाद में तोहरे आपस में लड़े भिड़े ढारत हियो। ई नाई तनको सोचत हियो कि हमार लड़िका वहाँ सरगवा में अटका है, कैसे हम लड़ी भिड़ी। तनी सबर नाई राखत हियो कौनो बाती पे। कैसे सबर राखी बड़की जीजी, कैसे सबर राखी? कौने बाती पर धीरज धई के हम सबर राखी, बताओ हमें। निरहे नोखे के एक ठो हमार लड़िका रहे आँखी पुतरी, और उहो उठाए के लइके चला गवा है, तो बताओ हमरे बर्दाश्त होत है? हमार करेजवा में तो जैसे जान पड़त है चूल्ही बरत है, यही लेखा हमें होत है बड़की जीजी। अब हम कैसे कहा जाई, का हम कही कैसे? हैं? बताओ हमें, अगर जो कहूँ हमरे लड़िकवा के कुछ होई गए, तो बूढ़ा का हम जिंदा जान नाई छोड़ब कि जिंदा जान छोड़ जाई, इतना जान लिया है, नहीं तो हमार लड़िका वापस लइके आवे, जैसे हमार लड़िका है वैसे। काहे तू खड़ी होई के टुकुर टुकुर ताकत हियो, हैं? काहे टुकुर टुकुर ताकत हियो, काहे नाई कौनो उपाय करत हियो? अगर हमरे लड़िकवा के जब कुछ होई गए, तो देखियो हम तुहार कवन करम करब, इतना तू जान लिहो। भतारा काटो, रात दिन हमरे लड़िका के पीछे पड़ी रहत रही, रात दिन हमरे लड़िका के पीछे पड़े रहत रही। हे दुलहिन, सुनेन रहा कि अलुइया के खेतवा में बनरवे कुल घूमत रहे, वहे लड़िकवा के बहकाई के ओकरे बाद ना हम दौड़ले गयन है, दौड़ले आयन है, तब ले यहाँ गुहारी मच गवा है कि लड़िकवा का लइके भागी गवा है बनरा। वहमे हमार कौनो कसूरा नाई है दुलहिन, कौनो कसूरा नाई है। वनहु से हम चिरौरी मिनती करित हन, अब दइ दिया है, काहे इतना हमें परेशान करत हियो? दइ दिया, दइ दिया लड़िकवा के, का परेशान किहा हौ? अरे जवन तुहे खाना पानी खाए पिए के होय, वका लइ लियाओ, खाए लियाओ। आखिर लड़िकवा के लइके जाए तू करबौ का? हैं? बताओ हमें, दइ दिया लड़िकवा, दइ दिया, देखो कैसे बिलिख बिलिख के रोवत ही, कई के पाती के रियास गिरत है। अरे बड़की जीजी, तू जौने लेखा समझावत ही, जौने लेखा बोलत ही, मने ई बताओ कि मनई हुए समझ जइहैं? हैं? बताओ हमें, ऐसन समझावत ही। अरे ललका बहिनी, जानत नाई हू, मनइया ले बढ़ गई हैं। अब देखो, तरस खाए के केस तुहार लड़िकवा तुहका दइ दियत हैं, ई नाई कहिहैं कि नाई दिया हैं। दइ दियो, दइ दियो, ना परेशान करो, दइ दियो। लियो देखो, देखो, दिहिन, कहेन रहा कि मनई से बढ़ के जाने वाले हैं, लेकिन तू मानत नाहीं रहिउ। जा देखो घर मा कौनो चाउर दाल हुए, लाइके दइ देवन है, खाए पी लिया। आओ, एतना ले परेशान ना करव। भूखे पियासे नाहीं पठावे के चाही कि भूखे पियासे पठाई दियाओ, समझियो? हाँ बड़की जीजी, हाँ जाइत हन, वही घर मा आलू रखा है, ले आइत हन, दे देइत हन, खाइ लियत हैं। लियाओ, लियाओ, यह ढकिया भर के मटर धरा रहा, ओकरे बाद ना तीनों जने मिलके अपन खाइ लियाओ, समझियो? अला हम अपन लड़िका तनी देख लेई निहार के, कहूँ ई ना होए पंजा उंजा लाग गए होए, तो हाँ हमरे लड़िकवा के तबीयत खराब होइ जाए। हाँ, हाँ, निहार के देख लिया। अब तो कौनो कसूरा नाई है ना, दखिनही दुलहिन, ललका दुलहिन, हैं? कौनो कसूरा नाई है। हे बड़की जीजी, वैसे चिरौरी मिनती कई के हमार सहिनवा मंगवाए देती तो केतना बढ़िया रहत, हैं? जाए रहा दखिनही दुलहिन, लई गए तो लई जाए दिया, खाए लिया, मनहू के खाए के मने रहा, तब खाए लिया भाई दिया दुई मरतबा, चार मरतबा, हैं? फिर नाई है, अपन सहिना बनाए डारे दूसर पीस कूट के, समझियो? लई जाए दिया। ठीक है बड़की जीजी, जब तू कहत हो तो ठीक है, चली तहन अपने घरे।